अरे काका, जय राम। जय राम, जय राम। अरे काका, ला प्रसाद खा। प्रसाद उरसाद जाए बाद में खा, पहिले ई बतावा, तू कहाँ रहा है? दुइ दिन ससुर नाहीं तोहका हम हेरी हेरी परेशान होइ गए, का जनी कहाँ चला गए रहनी। अरे यार काका, पहिले प्रसादवा त खा, ई है ना गंगा माई के प्रसाद, पहिले खा तो। हम चला गए रहे बसंत पंचमी के कुंभ नहा, कुंभ रहा न, वही गए रहे, चड्ढे गए रहे सथवा में, चड्ढे त बोलाए न हमका। काका, जवन मेला लगा रहन, अरे भैया, जवन बड़ा बड़ा झूला लगा रहन कि हमका त मजा आइ के, भले ना झूले। ससुर नाहीं तो अकेले चला गया सारे, हमका नाहीं बताई पाया। तोने कहा था है, बहुत मजा आइ गे, बहुत मजा आइ ससुर। सुबेरे से मूड खराब बा, जानो तोरे ऊपर इतना गुस्सा लगी ने, का बताई हम। अरे काका, गुस्सा जिन, का हम अकेले गए रहे? चड्ढे जात रहे त हमहू को बोलाए लेहेन। और हम त कभौ ग नाई रहे, यही सोचे यही बहाना हमहू जाई घूमी आई। हाँ त बुजरुक सारे, ई बतावा, तू चला गया त हमका बुलाए होते त हम न जाइत, हैं? तू अकेले चला गया सारे, नाहीं तो राक्षस मुँह लइके पापी सारे। अरे काका, अब हम पापी थोड़ा वही, कुल त पाप हम गंगा नदियवा में धोई आए। और सुना, हम सोचे तुहू के लिया चले, लेकिन एक बात सोचे, तू त चल लेबा, काकी बेचारी बुढ़ापा है, उ त चल ना पाए। के कहिस बुढ़ापा हमका? के कहिस हम बुढ़ापा बाटी? हम बुढ़ापा बाटी? के कहिस है? के कहिस लत मरुआ? के कहिस बुढ़ापा बताओ? तू बुढ़ापा, तोर मेहरारू बुढ़ापा, तोर पूरा खानदान बुढ़ापा। अरे काकी, सुन पहिले। बच्चे जाए इज्जत से समझे, नाहीं तो भाई मारत मारत ना मुँह कूच दो, भगवती गाड़ू। लत मरुआ नाहीं तो हमका बुढ़ापा कहत हन, तोसे ज्यादा चली थे, चल के दिखाई तू कहाँ, चल के दिखाई। घोड़ा से मुँह लेके लिया ही ना यार, ऊपर से कहत हन कि काकी चल ना पाए, काकी बुढ़ापा बाटे। अरे काकी, हमार मतलब उ नाय रहन, तै समझ नाय पावत है, झूठे ही हमका बोली डावत बाटे। ई बात नाय है काकी, तै समझ नाय पावत है। बात ई है कि हुअन जवन लगा रहत है मेलवा पूरा बसंत पंचमी में, चारू कइती मनइन मनइन ते रहत हिन, लैट्रिन वैट्रिन करे में ना दिक्कत होत है। बुजरुक सारे, आई ये है हमका बतावइ है, सरकार हुआँ इतना अच्छा व्यवस्था देहे बाटे है, इतना अच्छा लैट्रिन बनवाए बाटे, मेहररुअन के बरे इतनी अच्छी नहौनी बनवाए बाटे है, हैं? और आई ये है तू बतावत है दिक्कत होत है, जना हमसे गवई ना आई कभऊ। अरे काका, नहानिया तक तो ठीक बा, लेकिन लेटरिनिया बड़ी गंदी रहत है राजू। पूरे जहाँ देखबा जे हुआँ सफाई कर्मी जो रहे, सारे झाड़ू हाथे में का लाई लेहन, जना सरकारी नौकरी पाई गहन, ससुर टहरत रहत नीने सुआ तक कौनो काम के नाई है सारेन। मान ला नहावनी तो पूरा पानिये पानी रहे। अब हुआँ के, अब जौन लेटरिन वेटरिन है समझत है न, हुआँ पूरा साफ करे के जरूरत पड़त है राजू। हमका मिली हो छिनारी के मारे पूरा रगड़ के चिक्कन करे रही तो सबके लिए आई जाए, कौनो दिक्कत ना रही। अरे तो का भवा, उन्नो तो बेचारे मनई हन, काम करत करत थक जात ही बेचारे न, हैं, दिन भर लगा रहत हिन साफ सफाई में, हैं, कजनी कहाँ कहाँ से, कन्नी कोने कोने से आदमी आए रहत हिन। देश विदेश से आए रहत हिन, जानता है, बड़ी तादाद में, बहुत बड़ी संख्या में रहत हिन। और समझ ले सारे कजनी कहाँ कहाँ से आई के हियाँ ससुरे हगई आवत हिन। हैं, कुल जाए गंदा कई देत हिन, का करें बेचारे, उन्नो ऊ भी जात हिन काम करत करत। और बाकी जानते ही हम मोदी जी कहे बाटेन आत्मनिर्भर बनिए, हैं, तो थोड़ा बहुत अपनो सफाई कई ले चाहे। अच्छा, ई बताओ यार, अच्छा यार सुखे, ई बतावा, काव काव और रहन वहाँ कुंभ मेला में? बात यह है ना, हम कभू गत बाटी नाई कुंभ मेला के बसंत नहावन, तो वही सोचा तोहई से पूछ ले भाई, तू गा बाटा है, हैं? तू अभी अउबे भैया नहाई के, का का रहन, कुछ मनोरंजन वाली चीज बतावा। अरे काका, जवन मजा आए रही कि का बताई। अब जवन बड़ा बड़ा झूला रहन कि इतना ऊपर चला जाई ना, मनइयन चोटी यस दिखाई, लेकिन जब और ऊपर, खूब ऊपर जब हम चला गए ना, तो हियां से दिल्ली के लाल किला दिखात रहन। और जानत ह, ऊपरा जवन तिरंगवा लगा रहत लाल किला के ऊपर, उया लहरात रहन, देखत रहे हवना से एकदम मचमचाई के लहराते त रहन है। भांग खाए रहे का? नहीं, नहीं, बताओ, भांग खाए रहे? सुनने आए तो दिल्ली वाला लाल किला दिखा, इनका दिखाई लाग। अरे तो वही तू कहबा कि बुर्ज खलीफा दिखाई लागे, सुन। अरे यार काका, तू सही कहत हा, तनिक और ऊपर झुलना गहुत बस, तनिक और ऊपर ने हियां से बुजरऊ खलीफा दिखाई लागत छिनारी के। बुजरऊ खलीफा नाई कहते हैं ससुर, बुर्ज खलीफा कहत हैं। गदहा नामो लेके नाई सहूर बे। नाही, सही में बतावत ही काका, तिरंगवा त लहरात रहन है। अरे त ससुर, तिरंगा लहरात रहन है, त उ लाल किला वाला थोड़ी रहन है। अरे उ जौन हाई कोर्ट वाला है तिरंगा, उहे लहरात रहन, उहे दिखात रहा होए, बतावत रहन है कि लाल किला वाला रहन। और ई बतावा, वही बगलिए बजरंग बली के मंदिर बाटे है, दर्शनवा करे गया रहा कि नहीं? हम छिनारी कबहु घूमे ना रहे ना, हमका मालूम ही रहन। और चड्ढे काका जौन है ना, वो तो बतउबे नहीं भएन, पता ना उनहू को याद रहन कि नहीं, चौमार ट्रैक्टरी बैठे चला आए हैं। चौमार चला आए ना ट्रैक्टरी बैठ के, हाँ तो जैसे चला आए ना वैसे चला जा आराम से चौमार घरे। हाय काका जात ही, लेकिन हे देखा परसदवा निचवा गिरा बाटे ना, उठाए लेहे, काकी को दे देहे, अपनो ले लेहे, और करियवा और नटवा खियाए देहे जरूर। साला उठउबो नाहीं भवा परसाद, चल तो हिमई उठाई ले।